देखो भैया बहिनी लोग, बड़की जिज्जी का अपने बहुत फुसलान है आज हम। बड़की जिज्जी हमरे नैहरे जाबे रही, तो हम सोचेन भैया बहिनी लोग कि नून, तेल, हरदी, मिर्चा, साग, सब्जी कुल बड़की जिज्जी लाए लाए पुरियावत ही, और नाई रही तो हमरे सब कैसे लाए पुरियाई। तो हम झगड़ा कइहन बड़की जिज्जी से, हम कहेन तू ही नैहरे खाली जाए जानत ही, हम नाई जाबे, तू जाबो नैहरे तो हमहू जाबे। तो कही अरे पंचमिया के हम जाब, रक्षाबंधन के जाती नाई सब जनी। तो भैया बहिनी लोग, हमहू कहन कि हमहू पंचमिया के जाब, फिर रक्षाबंधन के जाब। तो बड़की जिज्जी कहत ही कौन परेशानिया है बताओ, हमरे गए तोहन के कौन परेशानिया है? तो बहिनी हम उपाय लगाएन, तो हम कहन बड़की जिज्जी बहुत परेशानी है, एक बात मानो तो हम नैहरे तुम्हें जाए देबे। तो बड़की जिज्जी कही कौन बात है बताओ तू? तो कहन बड़की जिज्जी से सब्जी, मसाला, नून, तेल कुल लाके धई दियो तब जाओ ही लागे, नहीं चिंते, चाहे 1 महीना रही चाहे 2 महीना रही। अरे तो बड़की जिज्जी ही लागे खुश होई गई। कही मने इतने बाती करती हमें नैहरे ना जाए देती तोरे। तो देखो भैया बहिनी लोग, भिंडी, आलू और टमाटर आज 6 महीना हो गया बहिनी, नाई खाए रहन, एक टमाटर के चटनी खाए तरस गए रहन। और बड़की जिज्जी हमरे देखत ही झउआ भर के टमाटर ला खरीद के धई दी। कितना महंग टमाटर है, दुई टमाटर तो खरीद नाई पावत है शायद। अब बनावे जाई थे भिंडी की सब्जी, या जिन भिंडी की सब्जी बनाए, अब बिहान लगाए टमाटर के चोखा। सब्जिया से तो दसई रोटी खात रहन, लेकिन टमाटरवा के चोखवा से कम से कम 20 रोटी खाब, इससे कम नाई खाब भैया बहिनी लोग। जीव तरस गया है एकदम टमाटर से। ओहो दखिनहा, बड़की जिज्जी तो जात ही। अब का भला ललका जिज्जी, जाए नाई देतू? सब सामान कुल लाके धई दी, हमरा के बनाई खाए खाए खाली जाती नाई। सर सामान तो मंगवाई लियो, लेकिन कपड़वा नाई कही बड़की जिज्जी लियाओ, साड़ी एक ठू रक्षाबंधन पहिर के जाए खरती। आ जाओ ललका जिज्जी, पंचमी भर रही है बड़की जिज्जी, आ चली अइहैं रक्षाबंधनवा के, 4-6 दिन पहले आइबे करिहैं, तब कही नाई दिया कि साड़ी आया बड़की जिज्जी। कौन पता है कहिया आवे, नाही कही है पंचमी के बहने भैया चली आई तो तोहरे जाओ। जानत नाई हो बड़की जिज्जी का, जो नैहरे वैहरे पाए रही है वो सड़िया कहिया ले लियो। अरे ललका जिज्जी नीक रही तो ले लिया जाई, और नाई नीक रही तो कहा जाई बड़की जिज्जी दूसर लाओ, हमें नाई अच्छा लागत है। चलो ठीक है दखिनहा, तोहरे बतिया सही है, लेकिन कहाँ गई बड़की जिज्जी? बड़कनू से बताए हैं कि जाई थे नैहरे हम? बड़कनू से नाई बताए हैं। तो कैसे जइहैं? जीप मोटर कइके जइहैं? मने इतना गर्मी होत है, इतना भीड़ हो जात है, जीप मोटर वहिया जाए पइहैं वो? और प्लान बनावत रही कि भैंसिया पे बैठ लिया और चली जाओ। करे भतार काटी, उतना दूर नैहरे भैंसिया लेके जाए पाई? भैंस अपने है, ओकरे बाद भैंसिया बैठ लिहे तो कैसे चल पाई भैंसिया? मने भैंसिया चरावे जात ही, जब तक चरत ही भैंसिया बैठी बैठी रहत ही चढ़ के, तो उतना दूर नहीं ले जाए पाई? भागो दादा, बड़की जिज्जी के लाज शरम हइये नाई है, चाहे जे पे बैठ के चली गई है। तबे बड़कनू से नाई कही है, बैठ लिए थी पीछे, आगे उल्ल हो जात है साइकिल। अरे बड़कनू जई जात है, सुन लिए थे कि नैहरे जात ही, यही खरती नाई कहती बड़कनू से कि छोड़ दियो हम नैहरवा। ललका जिज्जी लाओ धान धान दई के, बारो तू चूल्हवा, और हम काटी थे सब्जिया। मने यहाँ जुनिया जइहैं बड़की जिज्जी कि सुबेरवा जइहैं? अरे ललका जिज्जी ही जुनिया जइहैं, भैंसी बैठ के जाए का है, अन्हियारे भरे में जइहैं, वही लागे रात हो जाई, राही में केउ जानी नाई पाई, नैहरे जइहैं उतरिहैं तो केउ समझी नाई पाई कैसे आई। वह जाके नैहरवा बखान करत ही, हमरे चार पहिया है, हमरे मोटरसाइकिल है, हमरे साइकिल है। जेके भी देखी सी, अबे बैठ के जात भैंसिया पे, तो केउ काव कही, कहाँ चला गया चार पहियावा? तो ललका जिज्जी वही खरती जइहैं रतिया के। अरे दादा हो, ऐसा ऐसा मेहरारू हैं, यस का करे जाए बड़ो कई हाकी आवे, हमरे चार पहिया है, हमरे मोटरसाइकिल है। अरे रहबे करे घरा, तो बड़कनू के चलौही के नाई आवत है, का हुई रहे? हमरन के दोनों जने रहते नाई है, 12 मास बम्बइये रहत है। अरे बतावत तो ही जाए के, झिनकू बप्पा हमरे यस करत है, झिनकू बप्पा हमरे वस करत है। काव करे, कैसे करे अपने मुँह से बेइज्जती? आके सखी सहेली चार पहिया से उतरत है, तो कैसे बेइज्जती करे अपन? अरे दखिनहिया, लाके सर सब्जी धई दिहन कि सौकेरे बनाए दे, खाए वाए चली जाई। और तोरे दोनों मिली बैठ बैठ के का बतुआती हो भाई? अबही सब्जियो नाई काट भई पूरा। अरे बड़की जिज्जी, यहीं से खाए के जाबो, वहाँ जाबो तो खाना नाई पइबो। मने साँझे जाबे, 10-11 बजे रात के पहुँचबे, तब कब खाना पानी खाब हम? सब खाए पी के सूत जइहैं भैया भौजी हमरे। फोन लगा के बताई दे बड़की जिज्जी कि आ जाई था हम। आ जाओ, फोन फक्कड़ से कुछ नहीं बताई, खाए पी के जाई है आराम से, चिंता कौन है? तब ठीक है बड़की जिज्जी, हमरे बनाई दी था, कपड़ा लत्ता धरी तू। कपड़वा धरत रहे, लेकिन चुड़िया के सेटे नाई बैठा था, दुई चार साड़ी तो लई जाए परी पहिरे खरती। का करी बड़की जिज्जी, हमरो चुड़िया बनाई हुई तोहरे, बड़ा बड़ा चुड़िया लागत है तोहरे। दिन में जाती बड़की जिज्जी तो चौराहा राह पर कहीं खरीद लेती हूँ, अब वैसे कैसे जाबो? तोहरो बतिया सही है ललका, लेकिन अब हम कौन मेर के जाई, कैसे? चलो ठीक है, अब खाना पानी ना बनाओ, बाझो तोहरे सब बनायो, आराम से खायो और लाओ, हमें लागे जाई, निकल जाई। वो ठीक है परी बड़की जिज्जी, मरो मिठाई तो कुछ लिए परी, फल फ्रूट, भतीजिया भतीजवा कुल दउई है तोहरे, काव दई देबो। हाँ हो दखिनहा, ये ठीक है परी, अब जाई हम। चलो पठया आओ अम्मा, वही हम भैंसिया का बान्ही आए हैं, वैसे वहीं बैठ लिए, निकल जाब हम। चलो हो ललका दखिनहा, चलो नुकाया अम्मा। अरे बड़की जिज्जी, बड़ा गजब लागती हो, ई सड़िया कब लिही हो तू? हाय रामी मोटकी, कब ई सड़िया लिही, हम तो देखे नाई रहन कहियो। अरे ललका, अपने भतीजो के हम पाए रहन, नाई जाना थी तू, देखाए रहन तो तोहरे सबका। नाई बड़की जिज्जी, वो तो नीला नीला रहा, तोरे ध्यान नाई हुई ललका, नीला नीला नाई रहा, ये रहा। हाँ बड़की जिज्जी, नीला तो रहा। अब भागो बहनी, हमरे नीला सड़िया नाई हक्को। झूठ बोलत ही मोटकी, हमरे नाई रही था घरा, तब आवत है गाँव में फेरी वेरी वाले तो खरीद के धई लेत ही। अच्छा चलो बड़की जिज्जी, चाहे जब लिए हुआ, चलो तुम्हें पठाए आई, चलो। हे ललका बेगवा लइ लियो तू, धरे हैं दुअरिया के। चलो जिज्जी, हम लइ लीत है, चलो तू। अरे दखिनहिया, ई बड़की जिज्जी कहत ही दुइ चार साड़ी काव भरे ही कुंडरिया, एतना गरहू बा। अरे पप्पा, ई मुड़वा फाटा जात है। अरे जनते ही सबके व्यवस्था कइके लेके जात ही, भाई भौजाई, भतीजा भतीजी, सबके संती कपड़ा ला ला चोरी चोरी भरे होइहैं बेगे में, तो गरहू नाहीं रही। यहाँ से फुल होइके बेगवा भर के जात हवा, यहाँ से छुच्छे आवत हवा, देखत ही। अरे कहाँ रहि गई दादा दुनो जनी? देर हुअत है, उती हाली हाली। अरे आइ गए बड़की जिज्जी, चली नाहीं पाई था, एतना गरहू है बेगवा। ऐसे तब की जात रही, उठाए उठाए नाहीं बेगवा, हम तो नाहीं उठाए पाए रहन। अरे दादा, ई सिवनवा में केकर भैंस खड़ी है अकेले? नाहीं जानियो बहिनी, ई हुए मोटकी के भैंस। मोटकी कहत रही कि नैहरे जाए खाम मैं बिहान, और वहीं लइ जाब खेते में बान्हि आइब, वहीं से चली जाब, बड़कनू ना जान पावे। वही कहि के गई है कि न बुढ़िया जान पाई, न बनवरिया जान पइहैं, यहीं से बैठ के चली जाई। रुको मोटका, तू बहुत जारत भूजत हो हम्मे। अब एक काम करीत है, एकर मरकहियो नाहीं भैंसिया, सीधी सादी भैंस है, हाँक के लइके चली जाई हम। और तमाम व्यापारी मिलत है यहाँ साइड, बेच लेबे, बन जाई पैसा, जान पइहैं मोटकनौ कि के लइ गए यहाँ से, जंगल के किनारे बान्हि गई है। चली पहिले हाँकी देखी मारत दौड़त ही कि नाहीं। हट, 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 हट। हे बहिनी, कुछ नाहीं बोलत ही भैंसिया, बड़ी सीधी सादी है, खड़ी है एकदम से। लइ जाई हरिया, नठू गड़ही बाटे, वहीं पानी भरा है, पियाई दिए और कुछ खियाई उआई दिए और चली जाई हमरे संगरिया। अबहीं मोटको का जनी कब अइहैं, तौलिक हम लइके चली जाब। हट, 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 हट। चल, चल, पानी पियाई दी, चल, चल, कोयर वोयर चलाई दी, खा। चल, कब से खड़ी है यहीं घाम में महिया। देखो बहिनी, मनई हो तो मांग लिए, भूख पियास लागे खाना पानी। अब चौवा हुआ बोल नाहीं पावत ही, लेकिन कहि दिहन तो देखो इशारा समझत ही भैंसिया। चलो, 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 पानी वानी पियाई दी, चलो। चल, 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 हट, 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 हट। हे बहिनी, नाहीं जात ही, देखो खड़ी होइ गई अब तो। मोटकी ढेर चलावत खियावत ही, वही चिन्हत ही, हमें कहियो देखे नाहीं है। लागत मारे दौरी का, ताकत ही हमहीं के घूम घूम। चल, चल, हट, हट, हट। बस, बस, बस। चल, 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 चल। चल, हट, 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 हट। थोड़े दूर और बचा है, निपका ले जाई है सड़किया बस। चल, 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 चल। हट, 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 हट। कहाँ बान्हे ही बड़की जिज्जी भैंसिया, कौने खेतवा में बान्हे ही? अरे ललकी ही दिया कहूँ चरे गई होई, ही वही छोड़ के गयन है। मने यहाँ केहू नाहीं देखात है, कोई चिरई पूत नाहीं है, और तू भैंस कहाँ यहाँ छोड़ के गई है? अरे दखिनहिया, तनवे यार वार देख लेई, अब हम कपड़ा पहिरे हैं, का करी? बड़की जिज्जी कौनो ओर नाहीं देखात ही भैंस गोरू, एक ठो छगड़ियो नाहीं है कहूँ। कहूँ यस तो नाहीं बड़की जिज्जी, कौनो हाँक लइ गए? मने किए नाहीं चिन्हत है भैंसिया हमार, रोज चरावे लइके आई था मी वरियन। के हाँक लइ जाई दिनो जोरवे? मनई तो चोरिये होइ जाथिन दिनो जोरवे, अउ तो चौवा चांगर रही। का लागत है दुनो जनी का कि चोराए लइ गए भैंसिया कौनो? हाँ बड़की जिज्जी, जब मने कहूँ नाहीं देखात ही भैंसिया, तो कहाँ चली गई? भतार काटो मनई नाहीं हुए के दर पे बैठी रही। जब ओका चरे खाए खाए, तो चरे खाए चली गई होई, कहूँ जंगलवा में हली गई होई। तो जाओ तू जंगले में हर के हेर के लाओ। बहिनी, हमरे बस के तो नाहीं है जंगले में हेरे के भैंस। मने बड़की जिज्जी है जंगलवा नगती हुई, पक्की रोडवा पाई जाती हूँ, मोटर गाड़ी तमाम चलत है, जाए के नैहरे चली जाती हूँ आराम से। तो तुहू कान कौन जुगाड़ लगा रही हो, भैंसी बैठ के जाब, अब जाती नाहीं भैंसी बैठ के। ये भतार काटिन दर पे बैठ के घुसुक नाहीं पाई कि हर वाट देख लिया कहूँ, खाली ही बतकहिया भर आवत है। अब कपड़वा ना पहिरे हुई तो मैं लाग ना डर हुआ, तब देखती हूँ नैहर लाई भैंसिया तो कहती हूँ। तो बड़की जिज्जी अब तुम्हें कपड़ा उतार दिया ही पड़ी। न भैंस है ये कुल और न तू जाए पाइबो नैहरे। अबे घरहू के मनई हेरे लगी है कि कहाँ गई तीनों मिली। रोज आवत ही भैंसिया चरावे और बड़कनू अब समझिए ही कि भैंस लेके गई ही। कपड़ा लत्ता पहिरे ऐसे घरा जाबो और भैंसियो नाहीं रही तब का हुई? एक काम करो बड़की जिज्जी, चलो घरे बैग वैग धरी और कपड़ा लत्ता उतार के चीज गहना निकाल के आओ अपन भैंस हेरो। गाँव गढ़ी में जाके पूछो बड़की जिज्जी कि केहू घरे भैंस तो नाहीं आई बांध लियो है। सही कहा थी दुनो मिली। कपड़वा ना पहिरे हुए तो कह दी ताई रहन भैंसिया चरावे, कान कहाँ चली गई। तब तो हमरे बच्चे के विश्वासो करते, अब कैसे विश्वास दिलाइब हम? अब तो उल्टे हम ही चोर बनब कि बेच लिहिस भैंसिया कहूँ लइ गए रही चरावे। ये मोटको भैंसियो, ऐसे तोहरे पे इल्जाम लागे तो बहुत ठीक है। ठीक तो बा, चार बाती के ब्योंत करे रहत ही समझे भी नहीं। चलो भागा बहिनी घरे चली, कपड़ा लत्ता उतारी आई अपन भैंस हेरी। नहीं घरहू से निकारी होइ जाई आज, नैहरो नहीं ठिकाना लागी। जब भतार काटो दहिजरू पूत हमार भैंस हाँक के लइके गए होइहैं, अगर पकड़ पायन जेका, तेकर एको करम छोड़ब नाहीं। पहिले गरियाओ ना बड़की जिज्जी केहू का, तोहरे गरिया है जबानी पहिया। हाँ बड़की जिज्जी, गलतिया पहिले तोहरे है, गरियाओ ना केहू का। भैंस लाग सिवाने में छोड़ दिहू, गई घरे कपड़ा लत्ता धरत हियो, सजत सपरत है। तो केहू नाई ग्राहक है भैंसी के तो चाहे जे हाँक ले जाए। चलो चलो, अइया होइ गई दुनो जनी, हम समझावत ही, चलो।